साहेब, इन तो जौन जौन सामान बतावत यहाँ साहेब, हमरे खुद ही शर्म लागत है साला, का शर्म करी? नहीं, पहले यार हवलदार, सोचने वाली बात है। साले सोना चानी, गाड़ी घोड़ा, पैसा कौड़ी का चोर मैं सुना था साला, मगर ये साड़ी ब्लाउज साला कब साहेब, चुराने लगा? आजकल ओकर सब नहीं चोरावत है, आजकल सूंघे भी नहीं, वो सैवा चोरावत है। हाँ साहेब, तू जानते नहीं, आज मेरा का बताई भाई तोका, हमार मेहरारू आज कहिस पेटीकोट लेके अउबे तबे तोका घरे में रहे देब। अरे यार बतावा, 1 रुपया जेबे में ना बा, कहाँ लेके आई पेटीकोट? अरे तो चला, सामने घर दिखाता है, चला वहीं देखा जाए, साड़ी मिल जाए, पेटीकोटो मिल जाए। सही कहा था भाई, वही घरे में चलता ही पेल देबे की पेटीकोट। हाँ। और जब हमार मेहरारू पूछे ना, का काम जानते हैं, कह दे पेटीकोट खरीद के लेके आओ, तो बताया नहीं भाई बस। नहीं, नहीं, बताओ। ठीक है, हाँ। जैसे हम धोती चुरावे लागे तो तू पेटीकोट पेल्या और जहाँ ले पिछड़े जिन, और जैसे पकड़ा जाए ना, माई कसम पिछवा भाग ले, पता ना लगे। ठीक है, चला। ठीक है, चला। हमारे यहाँ का हुआ, तू धीरे धीरे चलता है। अरे कहाँ धीरे धीरे चलता है, तो पिछुआ तो वही तोहरा राउ फटी रहा है, तू पिछुआ ही चलता है। फाटे चला, हम चलते हैं, तो भाई। देख ले सारे, केउ दिखात तो ना बा, पेल देइहैं भाई, तो अब यहीं रहू जाबे आज। जानता है? पेल ना पाई। हैं? चला, तू बतावा तो, ये रस्तों बतावा तो, चलबे तो पहले। तो ठीक है, देखे रहा लेकिन। चला, हम देखा था, केउ दिखात ना। तो दिखाना, आओ, चला। हाँ, चला। बंद आई तो कैसे? अरे, गेटवा खोल ले, सकरिए तो वहाँ कुंडिया लगी है, खोल के निकाल ले सरिये बस। लेकिन बेचारा यार, हेरबऊ करे यार, जो हेरे, हेरे जो ना, हम तू आपन ले चली, ये खसक ली बस, ओकर बाद हेरे हेरे देखा जाए फिर। सही कहा था, हाँ, जैसे खोला, हाँ। वैसे तू अंदर घुसिया। हाँ, हाँ, चला, खोलो। हैं? घुसा, घुसा। कभी ई सारी बताओ, हाँ? सारे सड़िया हेरबे कि सैवा हेरबे? अरे तो सड़िया मिली है, सैवा का तो बाहर डाला होए, चला उतार के ले चला चले हो। अरे यार, हमार मेहरारू गुस्सान है, साया बिना का भाई, हाँ। जान ला मारे लागे हमका। अरे तो मिल जाए ना, काहे चिंता कर, चला मिले। वो हाँ, सारे मिले, उसे वो मिल जाए। मारे लागल, भाग लेते अपना, हम भाई फंसी थी। नहीं, नहीं, भागब ना, चला तो साथे। चला ठीक है। भागब ना। साया चुरा ले, हाँ, जान दिया। चुरा के भर ले पैंटे के अंदर, जौन हो देखा, जान ले, हमार मेहरारू जना गुस्सा है ना यार। चलाओ, चली। ये भी है। चलो, चुराओ जल्दी, चुराओ, चुराओ। हम ओका उतार लेते हैं, वो लेंगे। ये का कर रहे साहब, हो रहा है? का करे तो मेहरारू पहिरे दे। अरे यार भाई, गरमाई जाए, हमार मेहरारू जानत नहीं यार। अरे गर्मी है, पहिने ना वो, ले चल गो। चल, ले ले, ले ले, कहा था। हाँ, ले ले। हाँ, ठीक है, ले लेते। चला यार, बहुत गंधात है यार, चला जल्दी ना, कोनो आई जी फिर। चला। ओ भाई, ओए, ओए। चला नहीं, देखी जाए तो जान ला बवाले होई। क्यों रे? कपड़वा खातिर मौसम बहुत खराब है, चली देखी कपड़वा आपन हम टाल ले। अरे भैया, का जानी कौन भतरा गाड़िन हमार सायवा, ब्लाउजवा, साड़िया सब उठाए लई गई। का जानी कौन रंडी माँ चोराए के लेके चली गई। का जानी कहाँ से आवत यहाँ चोरी करे लागी यहाँ हमरे घरे। आया रंडिन भतार गाड़िन, का जानी कहाँ से आवत यहाँ। चलत ही मानब ना, हम पुलिस केस करब और चलत ही बतावब। देखत ह, हमार साहेब पता नहीं केका दई के पहुड़ा हाँ सोवत ह। का भा? का जानी केका दई के सोवत ह आराम से हमार साहेब, का जानी के उठा लई के। हम चलते ही कौनो FIR कराऊ। एक दान तो उठ के हमका बताओ कि कौने मेहरारू देहा सा। अरे हम क्यों नहीं दे भैया, तो कभी तो कौनो देहा जरूर। चल दिखाओ, जरा दिखाओ, वही आवा। वही डाए रहे। आवा, चल दिखाओ, वही आवा। डाए रहे, का जानी कौन, केका दई देहा तू चोरा। ये तो डावर हन का होई गया? या पता नहीं के उठा ले के, केका, अब हम केका बताई, हम तो तुहिन का जानत ही। आहा, ये लखा नहीं, ये सबे केका देहा? सबे के वाहन है, ये जल उठाए आखिर केका दई देहा, केका? हमका समझ पता नहीं, देते चला करे कि उठा लेके का करे, हम फोन लगावा पुलिस का, बोलावा। हाँ, बोलावा, हाँ, बोलावा, तबे बात बने। जाता है सारा सामान। चलते ही फोन करे, पुलिस बुलावा, का बताई? ये तो जाए चोरी कर, का बताई सामान है क्या? हेलो, अरे साहब, हमारे यहाँ चोरी बहुत बड़ी होइ गया है। चोरी होइ गया है? हाँ। का चोरी भवा? अरे, रखे रहे गहना चोरी होइ गया है। अरे मोर माई रे, गहना चोरा लेहें सारे। और का साहब? कौन चोराइस? अब पता नहीं, हम तो गए रहे खेते गए रहे, का बताई, हमरे घर को, हमरे मलकिन चली गई रही हमोर, हम चले गए रहे हमोर। जल दिन और कुंडी लगा रहे तो ताला बंद ना की जाने हम। ई बतावा, तू घरे में सोना रख के और गया हा खेते में? अरे साहब, हमारे यहाँ की जल्दी आवत रहे, लेकिन अब का करे, होनी का, का करे बतावा? और सब लगावत हैं ताला, तो तू ताला नहीं लगा पाया, तू खुद ही चोरी करावत हा। अरे साहब, हम भूल गए, का बताई हम। भूल गया? हाँ। कहाँ से बोलत हा तू? हम साहब बोलते हैं प्रतापगढ़ से। प्रतापगढ़ में कौने गाँव में है आवे? हमारे साहब थाना लागत कोहड़ो। अरे यार, हम थाना नहीं पूछत, तहार गाँव पूछत ही। गाँव? अरे गाँव हमारा लगत लखनामऊ। अरे हमका लागत तोहरे घरे चोरी हुई है, तो यार डिस्टर्ब हो गया। अरे अब का दिमाग में नहीं काम करता, का बता, हमार मलकिन चार गारी हमको दे दिया, का बता जाले हम। ठीक है, मेहरारू गारी सुनत रहा, हम आवत हैं। साहब, हम बहुत परेशान चल रही हम। ठीक है, ठीक है, रखा, रखा, आवत हैं। हवलदार। का भला है? तेल यार गाड़ी में खत्म हो गया। हाँ साहेब। तेल गाड़ी में चुक गया, अब क्या करें? ए साहेब, हम ना जाब, जा, तू अपन जा अपन। अरे यार, चलो, हम पहुंच गए हो जहाँ से मतलब फोन गया था। साहेब यार, तोरे गाड़ी में तेले खत्म रहा हरदम। अबे बदतमीजी मत बोला करो ना, बहुत मारूंगा तुमको। अरे साहेब, गड़िया में तेलवा खत्म कर देते तो का करे आवत है तेल साहेब? खत्म हो गया, अब गाड़ी पकड़ो, धक्का मारो, चलो। हम धक्का उक्का ना मारब साहेब, देखा था हम पैंट उतारे ही। अबे यार, क्या बताऊं, एक ऐसा हवलदार हमको मिल गया है साला, दिमाग बेकार कर देता है। अबे साहेब, एक दिन तू लियाए गए रहा, देखा था ही, वो दिन हमारा पैंट भीज गया पूरा खेलत खेलत। अबे ये बता पहले तू पैंट। साहेब, ये ना पहने के भाई, भीज जाए ना। अरे पहन साले, नहीं बेइज्जती कराएगा वहाँ। साहेब पहन लेते हैं, लेकिन साहेब हम टेढ़ा बोलब ना, जान ल्या। कैसा कैसा हवलदार मिल जाते हैं, क्या बताएं। जब देखा साहेब के तेल चुकी रहा गाड़ी में। हम पहन लेते, कहा था साहेब, मैं पहनी तो नहीं ना। अबे इधर पहन, चल वहाँ पहन साले, खेत में जा रहा है, दिखा देगा और। चला ठीक है साहेब, पहनत है। हाँ। लेकिन साहेब, हम टेढ़ा बोलब ना, बता दे। पहन जल्दी से, चल। चला साहेब। चल, धक्का मार गाड़ी में। हमारे से मरवावत है तू बार बार। चल, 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 जल्दी। हमार मारे रे मन नहीं कहा, चला। अबे चल। पता नहीं कौन रास्ते में साले लेके आए गए हम। ये बताओ। का बा साहेब? घर लग रहा है नजदीक आ गया है, गाड़ी यहीं खड़ी कर देता हूँ, नहीं बड़ी बेइज्जती होगी वहाँ। हाँ साहेब, यहीं खड़ी कर दे, अब ठेल ना पाउब, जानता ही नहीं। चलो, चलो जल्दी से। हाँ। अब जब गाड़ी लेके आया तो तेल डला के आवा कर ज्यादा। अरे यार, अब गलती हो गई, कमाई धमाई चल नहीं रही। दोनों का ट्रांसफर करवा ले, जान ले। हवलदार, चलो यार। चला। अबे, पैंट। साहेब, साहेब, चला साहेब। साहेब, का बताई ना साहेब। क्या बताऊं यार, मैं जब से इस थाने में आया हूँ, तुम्हारा साथ मिल गया, साले परेशान हो जाता हूँ। हम बहुत परेशान है, ठेला, ठेला तो। अबे चल जल्दी से। चला। साले दिमाग खराब कर दिया है। चल जल्दी। बतावा ता परेशान है। लागत तो साहेब घर बाहू की है, लेकिन केहू देखातौ नहीं है। अबे कोई घर दिख नहीं रहा है। साहेब बुलावा। इसको हम बुलाए, बुला जल्दी से। साहेब का क्या नामो है, कैसे बुलाई उनका? साहेब बुलावो तू जल्दी। अरे नाम क्या था बे, पूछा नहीं था क्या तू? अरे साहेब पूछे रहे कि ऐसे थोड़ू ना। हाँ तो साहेब। बुला जल्दी से। ए कहो राजकुमार, ए राजकुमार। अबे इतना तेज चिल्ला रहा है जैसे साला कोई चीज गायब हो गया है। अब आई अउबो ना करिहैं, का बा घरे छोड़ के भाग गया। थोड़ा आराम से बुलाया जाता है, किसी गांव में आए हो। साहेब पुलिस आई, कोनो चोर थोड़ू आई। अबे यार, तू तो ऐसी बात करता है साले। ठीक है, बोला। हे राजकुमार, हियाँ हो। हे राजकुमार, कहाँ अबे, बा? क्या बोलता है? अब क्या हुआ? साले तुमको आराम से बुलाने को बोला था, ऐसा नहीं बोला कि तू साले और करके बोलने लगो। तू साहेब कैसे खुश रहबे का बतावा? तेज से बलाई तबो गरमा, धीरे से बलाई तबो गरमा, कैसे खुश रहबे? तो ऐसे कैसे बुला रहा? बिल्कुल औरत हो गया। बुलाउबे न करब यार, जा। बुलाउबे न करब। अबे बुला नहीं साले, अभी दूसरे के यहाँ चलना है। तबो तो यहाँ गुस्साई जाता साहेब तू। अबे ड्यूटी करने आया, क्या करने आया, पहले ये बता तू। ड्यूटी तो करत ही। अच्छा बुला जल्दी से भाई। हाँ, साहेब, साहेब बोला तू, ना हम गुस्साई जा। हवलदार यार, बहुत देर हो गई है। साहेब हो, इतने देर से बुलावत ही, नहीं आवत, आप गुस्सा लागत है भाई। अबे ज्यादा मत बोलो, बुलाओ जल्दी से। आवा यार, ए राजकुमार, का करता है भाई, जल्दी अरे आवा साहेब यार। आ गया, साहेब आ गए। साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बताएं साहब। हवलदार। इतनी बेर की जलावत हाँ है। साहेब। पूछो क्या चोरी हुई है? ऐसा है, हमका लागत प्रेग्नेंट लगा साहेब। अबे कैसा तू बोल रहा है बे? हमको पहले तो लागत है हम। अरे हम खाए दे हैं। हाँ साहेब खाए हैं, हम जाने प्रेग्नेंट हो गया साहेब। हवलदार ये बताओ। हाँ। तुम यार बिल्कुल बेवकूफ है क्या? अब का हुआ? अरे वो भैंस का दूध खाते हैं इसलिए बॉडी बनाए हैं, तुम्हारी तरह के थोड़े ना सूखे सोहारे के तरीके हो तुम। चला ठीक है साहेब, जैसे कहा तहाँ खाए द्या। हाँ, किसी का शरीर मत देखो, जो काम करने हो काम करो। शरीर के देख के साहेब बात करे तो सही रहे। अच्छा ठीक है, पहले बात बतावा, का चोरी होइ गवा? अरे साहब, बहुत शर्मात ही बता, मुझे कैसे जरा बताई तो काम। ये चोरी गदेला तो अरे बताओ ता चोरी होइ गया है। अरे साहब, पेटीकोट चुराए हुई था। साहेब हो, ये का साड़ी दिखा, हम का तोको पेटीकोट हेरे बिन बलाए हैं? अबे हवलदार। मेहरारू झुलनी हेराई ठीक है, सोना हेराई ठीक है। सही कह रहे हो। लेकिन साया हेराई के साहेब, बड़ी दुख की बात है साहेब। हवलदार, ये बताओ, साले साया के चोर कब से आ गए यार? हाँ साहेब, साया के सारे का करी? ये साया साड़ी में क्या पाएंगे साले? का जानी साहेब? अबे यार, उसकी गलती नहीं है। देखा साहेब, हमका लगा है झूठ बोलता है, एन छुपावत है। हमका कहें कि सोना हुआँ चोरी भा है, जब हुआँ रहे तो। अरे साहब, हमरे आवे मेहरारू से बोले, मेहरारू बुला ले। हाँ, मेहरारू बुलाओ, देखू ले बे। अरे जल्दी आओ, हियाँ कहाँ बाटे, जल्दी आओ। अबे ये बता पहले, तू देखने आया है कि साले? नहीं साहेब, मतलब दोनों काम हो गए। अबे यार, तू साले पागल है बिल्कुल। कहाँ बाटिन हो? आओ, आइए, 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 आइए। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ खाती है? आजकल मोटान जाती है। ए, हवलदार है साला पागल है, क्या पूछने आया है बे तू? अरे साहेब, तू तो यार साहेब गुस्सा आ जाता है। बताओ का चोरी भवा? हमार साया चोरी हुई। हवलदार, पहले ये ध्यान दो यार, पैंट अपना, तुम यहाँ बेइज्जती करा डाल रहे हो। अरे साहेब, तू यार हमार पैंट खोला था, मेहरारू के सामने बेइज्जती करता, हम रोवन रहे। अबे बदतमीज, मैं खोलूंगा, साले खड़े हो दूर हमसे। अरे यार साहेब, तू हमार हर समय बेइज्जती करता है, जान ला हम आउब ना तोर साथे। तुम बेइज्जती लायक है ही हो। अपना बैठ गया है, हमार पैंट खोला था पिछुआ। अच्छा पहले ये बता तू, साहेब मैं हूँ तुम बे? साहेब तो ही यार, लेकिन हमार पैंटवा जिन खोला यार, मेहरारू है भाई, उसे पटबो ना करे। होश में रहो, जो काम करने हो काम करो, पूछो उसके बाद रिपोर्ट लिखो, चलो। हाँ साहेब, पूछा दे दूँ बरा। का हुआ चोरी? साया हो गया चोरी। फिर कहा दिया साया चोरी हो गया है? अबे जो चोरी हुआ होगा वही तो। अरे साहेब, हुआँ रहे कहिन कि सोना चोरी भा है, अब हियाँ आई कहत हियाँ साया चोरी भा है। अरे साहेब, साहेब धोती ले गया है मार। साला कौनो नचनिया रहे का चोरी? साला साया ब्लाउज का का चोरी करता है पता नहीं। का करे साहेब? सही कह रहे हो तुम हवलदार, साला नाचने के लिए ले गया होगा। बड़ी महंगी साड़ी, बड़ी महंगी ला रहे साहब साड़ी, का बताई, बड़ी मेहनत के ला रहे, जा रहे पसीना के। चुरा भी जाना। बड़ी दुख के बात है ये भाई, ये तो हाथ साया चुरा लेता है। ठीक है, तो का चाहत है साया हेरवा दे? अब हमार मैक्सियो चली गए साहब। साहेब, इन तो जौन जौन सामान बतावत यहाँ साहेब, हमरे खुद ही शर्म लागत है साला, का शर्म करी? नहीं, ये पहले यार हवलदार सोचने वाली बात है। साले सोना चानी, गाड़ी घोड़ा, पैसा कौड़ी का चोर मैं सुना था साला, मगर ये साड़ी ब्लाउज साला कब से साहेब, चुरा रहा है? आजकल वो सब नहीं चुरावत है, आजकल सूंघे भी नहीं, वो सायवा चुरावत है। हाँ साहेब। ठीक है हवलदार, अब देर हो रही है, हल्के में और जाना है, तो बस उठो फटाफट चलो। का पूछी साहेब, अब साया हैरान है, का चलो ठीक है, इसका FIR लिखो, चलो। भाई यार साहेब, चला ऑनलाइन लिख ले साहेब, हम मोबाइलिया में ही। नहीं, नहीं, ठीक है, ठीक। रजिस्टर भुलाई गई हुआँ। अरे नाम पता पूछ लो यार। अच्छा, ई बतावा, चोरवा का नाम रहन? अरे साहेब, चोर के नाम जाने तो का जान भाई, तो के दूसरे हम। हाँ हो साहेब, जब इन जनते होते हम तो का करे, उपाय करे। तुम यार हवलदार कैसी कैसी बात बोलते हो यार, जितनी बात बोलते हो तुम खुद फंस जाते हो। अरे साहेब, हम कहे जान अबे यार, पहले अपना पैंट संभालो यार। दक्षिणा साहेब, माँ लड़किया साला चुरा लइया आज, बेल्ट साला स्कूल भाग गया साहब। अच्छा ये बताओ, लड़के तुम कितने बच्चे पैदा किए? साहेब, 15 डिग्री पर ज्यादा नहीं किया। 15 बच्चे कम है? हाँ साहेब, बड़को सार उठा लइया तुम्हारा बेल्टवा साहेब, सरक जाता है, का करी छिनारी के। ए यार, तुम्हारे बात से एक बात मुझे याद आ गई। का बताए? एक 24 बच्चे की माँ, एक बहुत वायरल चल रही है, उसी खानदान के नहीं हो तुम? साहेब, ओकरे खानदान के ना होई, लेकिन साहेब, ओकर रिकॉर्ड तोड़वइया ही। कितना बच्चा पैदा करोगे? साहेब, 48। अबे यार। हाँ साहेब। जना साहेब, वो तेज वायरल होई। अच्छा ठीक है हवलदार, बहुत बात हो गई, अब इन लोगों को संतुष्टि दो, बाजार चले। चला, चला, ठीक है, साहब, बात हमसे समझ गए, साया तोका मिल गए। हाँ, साहब। साया वाले चुराए जो ना है ठीक है साहब, ठीक है साहब। उनका सजा पकड़ पाएंगे तो उसको अंदर कर देंगे, टेंशन मत लो। हाँ, चलो हवलदार। अंदर कर दो, उनका तेल लगाओ सही से, ना साहब? ए यार, तू कैसा बात बोलता है हवलदार? चल यार। चला साहब, चला। चलो, चले। एक काम करा साहब, रिपोर्ट लेके चला, लेके ले गया, हाँ? और परेशान जिन हो, तोका सामान मिले, परेशान जिन हो तू। ठीक है? देखा, फुलवा के झुटुआ के चला, साहेब हरिन का आशा रखब। चला।